कहीं न भैया, इस तरह फंसाया हमका तू। जानता है? नहीं। तोरे पास न खाना रहन, हाँ। न रहे छत रहन घर। हाँ। अब थाना में जाबे, हाँ। तो तोका हुआँ सवेरे सवेरे नाश्ता खाना मिले, और रहे बिना छतो मिले। तो अपन में जाके मार दे तू, हमरे दुआरे आई तू, हमरे दुआरे मार दे तू। हाँ? हे भगवान, हमका भिखारी बनाए का पाया तू बतावा? न खाए के खाना है, न सर पे छत है, बतावा कहाँ रही हम, कहाँ जाई? हियाँ हम मरत है, हमको केउ सहारा दे वाला नहीं है। हे भगवान। का भा केस? भैया, हम भिखारी हैं, खाए बिना कुछ नहीं है, न रहा बिना है। भैया, कुछ मदद कर देता तो यार भैया, बहुत कृपा रहन। मदद? ई हाँ। जान ला, तोहार आज जिंदगी बनाइ देब हम। आय? जिंदगी तोहार बनाइ देब। ओ कैसे भैया? हमरो नाम भगत है, भगत। अच्छा, भगत? हाँ। तो बनाओ भैया जिंदगी, बैठा है। ई देखत है? आय? ई देखत है, 1 लाख रुपया है। तो भैया, हमरे किस्मत में कहाँ बा ई सब? अरे, एक काम तोहका देब। तोहका देबे? हाँ। दे भैया। ले, 1 लाख रुपया तू। अच्छा, को भैया? हाँ। ई केस पैसा ऐसे हमका दे देता है तू? अरे, हम बहुत बड़ा दानी है, हमारा नाम भगत है, भगत। भैया, तोहरे जैसा यार इंसान सबका दे भगवान भैया, हमार हेल्प कर दे भैया, धन्यवाद। आज हम भरपेट खाना खाब और का होगा थी छान छवाऊ अपने घरे। छान छवाबे? ए भैया, इतने में कहाँ लेंटर लद पाए? अरे, तब पक्की दीवाल तो बनवा सकत है। तो देवलिए बनाए को का करब? रुका, तोका घरे के व्यवस्था कर दे बस। हाँ भैया, फिर व्यवस्था कर दे भैया। तोहरे जैसन महान आदमी कहाँ रहन, बहुत लेट पहुँचेन हमरे लगे भैया। हेलो, हाँ सर, थाने से बोलता है ना? हाँ सर, हम भगत बोलते, भगत। कहते हमरे ही घरा मार होइ बा यार, जल्दी चला होते हैं। का? ठीक है, ठीक है, कितनी देर लागे? नाहीं साहब, तुरंते चलावे जान ला, बहुत तगड़ा मार होइ गई बा। ठीक। भैया, कैसी मार भा? अरे यार, मार ना है। हाँ। रुका रहा भाई, ये खुदे पता लागे ना। ठीक है भैया, रुपये लेंटरो वाला। यार, मिलत है ना। का बात है? काहे फोन किए रहे? कौन फोन किया था? साहब, मैं फोन किए रहे। किस लिए फोन किए थे? साहब, ऐसे हम जात है रस्तवा की ना। हाँ। ये जौन भिखारी है कि नहीं? हाँ। हमका मारे के धमकी देहन, ऊपर से कहेन अगर जौन लेवा सब दे दिया। ये अबे हम अजुए देखा, पैसे निकलवा के लौटे रहे। अबे? ना साहब, नहीं, ये हमका देन कहेन जा खाना खाए ले, घर बनवाए ले। दादागिरी कर रहे हैं, दादागिरी कर रहे हो? पहले अपना पैसा लो। ले ला, हम कुछ ना करे। दादागिरी करते हो? चलो अभी जेल में, वहीं सड़ोगे तब समझ में आएगा। तुम लोग ऐसे कपड़ा पहन के आम इंसान को लूटते हो। नहीं साहब, हम ऐसा नहीं है, ये फंसावत है हम। जानता साहब, ऊपर से मारे के धमकी देहन है। ऊपर से मारने की धमकी दे रहा है, तो नीचे बैठा है। यही साहब। साहब ना आए। जान ला साहब, आप आए हमका बचा लेना, हम बचित ना। ये बताओ। हाँ साहब। तुम झूठ तो नहीं बोल रहे हो? नहीं साहब, चेक कर सकत ही, हमरे फोन में मैसेज आया बा, जौन हम निकलवाए पैसा। तो रख दो, बार बार ऐसे दिखाते रहोगे, कोई ले लेगा ना, फिर हम ऐसे बार बार पहुंच नहीं जाएंगे। बात करे, अब तुम चलो, तुम झूठ बोलता है साहब। तुम चलो, अभी हवालात की हवा खिलाता हूँ तुमको, चलो। साहब, एक मिनट रुक जाए। कहीं ना भैया, इस तरह फंसाया हमका तू। जानता है? नहीं। तोरे पास न खाना रहन, हाँ। न रहे छत रहन घर। हाँ। अब थाना में जाबे, हाँ। तो तोका हुआँ सवेरे सवेरे नाश्ता खाना मिले और रहे बिना छतो मिल गई। का भैया, इतना खतरनाक मदद के करत है यार? अरे यार, हम करित भैया, हमारा नाम भगत है। हाँ, तो हमें भी समझ में आ गया भगत भाई। का फंसा है? अभी ज्ञान दे रहे हो क्या? इसका मतलब तुम फंसा दिए इसको। हाँ साहब, देख ले, बताओ। जबरदस्ती फंसा दिए। नहीं साहब, वो तो इनका वैसे हमारे सामने ज्ञान दे रहा है, उसको बता रहे हो। फ्रॉडगिरी तुम करते हो, ऊपर दुनिया का कानून बता रहे हो। साहब, छोड़े न पैसवा। ना साहब। अभी क्या बता रहे थे? वो इनका दिमाग खिदेत रहे खाए वाला। तुम दिमाग दे रहे थे। भैया चलो, वहाँ जमानत से अपना छूट जाना, ठीक है? चलो, गुनाह किए हो। जा, ऐसे ही रहा, ऐसे खा पी आए। एंजॉय किहा, हमार नाम जरूर याद कर लिहा, हमार नाम भगत है। कि आज से रस्ता बंद, धान पीटब पहाड़ कइ दे, यहाँ जाए के नहीं। रोकित जिन आवा कि गाड़ी लेके जिन आवा, नहीं। ए लौंडे। का बा? ई का होता है? एक ही भाई, एक हफ्ता रस्ता बंद रहे बिल्कुल। काहे के बंद रही? जब तक हम धान निपटा न लेब एकदम। अरे तो हमरे के नहीं आवत जात रहा है। अरे तो का धनवा चढ़ के उबे जाबे यार? अरे बगलिया चला जाबे हम। बगलिया ना, 2 दिन ओखी आवा जा, ठीक है ना? हमरे दुआरे का है ना, ठीको न परे। एमो सुना? हाँ। ओस ना रोकत ही तोका, जब खाली रहता उबे। अच्छा। धान पीटा जाता है। हाँ। तो का जरूरी है दुआरे चढ़ के उबे? अरे तो का गोड़वा उठा लिया होता है, हमरो धान पीटा जात रहन है। हाँ तो तू रोक दे होते, आज का है वो? अब मारब एक कंटा हटावा। चला है, रस्ता बंद करे। एमू सुना, ए। का बात है? मतलब हमारा जगह हमारे से ना, हमारे से ना। एक कंटा पीट दे, दुरुस्त हो जाबे, भैया जान ले। मतलब तू हमसे उम्र में बड़ा है, तो मैं इनको मरबे? बड़ा छोट के बात जाने, कुल घरा यार कैसे रहा हमारा दुआर। ना जा दिया, अब तो ना जा दिया। तू घरे के ऊपर कहे गया तू? अब तो ना जा दिया, अब तो ना जा दिया। मार दे तू, हमरे दुआरे आई, हमरे दुआरे मार दे तू। हाँ? कहाँ, कहाँ तू उठा दो? हाथ पहले तू उठाया ना। अरे तू इतनी बड़ी जबरदस्ती आ तो है। ए, लाओ लठिया तो। रुको तो हम ना मानबे तू। केस न मानब, केस न मानब। एक हम फेंक देब तोहार मोबाइल पर। तो का खींच दे अगर मोबाइल बहाया तो। ज्यादा रंगबाजी हो गया, हम बुढ़ाई जाओ। अच्छा, भाग अपने दुआरे, भाग। भाग अपने दुआरे, भाग, तू हमू रहा बस। हट ये पहले। हाँ। ये गुंडा भाग लेना भाई, छोड़ ले मोबाइल हम। शांत रहा भाई, मार बहुत तो का। जा देख लेता है, जाई जगह बुलावा। हेलो, हेलो, हाँ साहब। अरे एक जने हैं हमरे पड़ोसी, सब दिन हमरे दुआरे गए हैं और इनके दुआरे का जाते तो मारत पीटत हैं, धमकी देत हैं। अरे यही तिगड़ी में। हाँ ठीक है, आवे। आज मजा तोहार निकाल लेत, घबरा गई। बुढ़ऊ आ रही, फिर लड़े। दिखा ओए, ना। इधर आओ। का बा साहब? ये बताओ, का मैटर है तुम लोगों का, हाँ? कुछ ना साहब, ये धान पीटत है। हाँ, धान पीट रहे हो तो इनको क्यों जाने नहीं दे रहे हो रास्ते से, हैं? साहब, रास्ता हम कहाँ रोकत है? जाते ना, कुल रास्ते तो है। हाँ, कुल रास्ता है। पीछे हटता है। इनको मारे क्यों, पहले ही बताओ। हाँ? साहब, मारे ना है, ये झगड़ा केहन बा, जौन हमें इसी धनवा पीटे ही ना, अबे वो शायद वही ना है। हाँ। तू भी चप्पल पहन के उबे जाबे, तो अन्ने चढ़ के आवत जाता है, तो इनका रोकत है, इतना उम्र हो गया, इनके समझ तो आवत नहीं। हम कहा थी साहब, वो का मतलब, हम धान पीट रहे, तो का करे आवत है? पहले ये बताओ, तुम्हारी रंगदारी ज्यादा चल रही है क्या इस समय, हैं? नहीं साहब, हाथ पहले नहीं उठाए नहीं। पहले तू हाथ उठाया। बस शांत रहो। अभी कल एक भिखारी को फंसा दिए हैं, पहले तुम्हारी ज्यादा जबरदस्ती चल रही है गांव में। साहब, फंसाए ना है ओका, ओका हुआ खाना और रहा घर, रहा ना बेचारे, हमके थनवा में बना खा। साहब, रुका जी, इनका मारा, बहुत मारे हमका। अरे, तुम शांत रहो। ये बताओ, हाँ, ये रास्ता जो है, ये जो है सभी लोगों को आने जाने के लिए है, ठीक है? तुम रास्ता नहीं बंद कर सकते। लेकिन साहब, सरकारी रास्ता ना हो, ये हमारा दुआर है। हाँ, ये दुआर है तुम्हारा। अरे, तो हाँ। गाँव ना देशवा अरे, शांत रहो यार। शांत रहो। ठीक है साहब। ये बताओ, तुम्हारे घर का कागज है? हैं? कागज है? ये सब सरकारी जमीन है। लेकिन साहब, दो चार दिन तो तनिक एमो में एडजस्ट कर सकत ही। फालतू की बकतही नहीं, बता दे रहे हैं, हिसाब से वही बोल देते। उहे कहे इनका पहले, ना माने नहीं, हमका पहले हाथ उठाए नहीं। अभी इनको हाथ पहले तू उठाया, मारा भाई, एक घंटा भाई हो जान ले। यहाँ पे जो है तुम्हारा नाखून लगा है, अगर इसी का जाके मेडिकल करवाएंगे ना, चले जाओगे लंबे, बता दे रहे हैं। साहब, ठीक है, गलती हो गई। गलती हो लेकिन गई। ना, तनी देर कैसे बोलता है, छोट के यहाँ बहुत टेढ़ रहा थी। एक बात तुम भी समझना। हाँ साहब। इधर से अभी धान पीट रहे हैं, हाँ। इधर से क्या है, पैदल आया जाया करो, लेकिन गाड़ी नहीं लेके, ठीक है? तो साहब, चार चक्का ले जाते हैं, गाड़ी थोड़ी ले जाते हैं। फालतू बोलना मत, बता दे रहे हैं तुम्हें। जितना समझा रहे हैं उतना तुम कपर कपर कर रहे हो। साहेब, जितना अच्छा साहब, उल्टा सीधा हमें बिगड़ता है, इनका देखा तो ना बिगड़ता है। दो रापट मारे बस, हमका पाँच सात रापट मारे नहीं। अरे तो हम यहाँ तुम्हारा बदला लेने नहीं आए हैं, ठीक है? तुमको लड़ना है, हम चले जा रहे हैं, लाठी उठाओ दोनों लोग, आपस में एकदम लड़ लो, फूट फाट जाएगा, उसके बाद फिर हम फिर आएंगे। जानता है साहब, जितना छोट हाँ देखे हम ना, उतना इनके मुँह ज्यादा चलत है। हाँ, तुम्हारा भी कम नहीं है, ठीक है? बहुत ज्यादा बोल रहे हो तुम। नहीं साहब। ज्यादा गर्मी हो तो बताओ, ले चलें वहीं हवालात में बंद कर दें ना, सारी चर्बी उतर जाएगी तुम्हारी। साहब, गर्मिया ना है ना भाई, बियाह हो गया है ना, ठंडा हो जाए। चल थाने चल, चल, चल बताते हैं, चल। नहीं साहब, रह जा, बेइज्जती होत बहुत अगर थाने में चले जाए तो। हाँ, तो ऐसा काम क्यों करते हो तुम लोग, हैं? यार, ये रास्ता। और दोनों लोग। हाँ साहब। झगड़ा नहीं होना चाहिए, बता दे रहे हैं। अगर अब की बार झगड़ा हुआ तो दोनों लोग को ले चलेंगे, 151 चालान करेंगे, बता दे रहे हैं। अब सुधर भी जाए, बता देते हैं। तू सुधर जा, निकल ना, मारब दुइ कंटा मैं तो। अरे, अब जवान रहा पर मारा ना, मुँह भर माटी उखाड़ लेबे, यह जान ले। तू हमरन दुआरे फिर ना एक टकराता, निकल ले। के? अब हमारे मुँह नहीं टेढ़ कर सकते हैं। ए, वो पुलिस वाला तू हमका मतलब डरवा दिया जाने। हाँ, अरे तो मारे का करे? अब भाई फिर मारा। मारे ना होता तो ओका पुलिस ना बुलवाई था। अब भाई फिर मारा, फिर बोलो गया। हाँ, तो हथियार तो मारे, जवान खाए तो मारे, बस भरोसा हो जाए तो कहियो जान ले। कहा तो इज्जत कर देता, चला जा। कौन इज्जत करता है? ना भाई, तू टूट गया का हड्डी। हट! उमर के लिहाज करते ही, ये बिना कुछ बोलत ना, ना तो का बस। झुरई काका। और भैया, का हाल है? सब ठीक है यार, सुने पेल उठे। के? नटराजनो तोहका मारिस ना? अरे तार, उनका गलती है। हाथ पहले उन्हें उठाए ना, हम थोड़े ही बात नहीं ना। अच्छा, ये क्या मार वो कहे भी ना। हाँ। हमरे दुआरे तू आवत जात रहे, हम रोके ना कबो। हाँ, हाँ, हाँ। मान ला धान पीटे रहे, तबो ना रोकत रहे। हाँ। वो का नोखे धान पीटत रहे ने, तो रास्ते बंद करता है। बांस वांस लगा देनो थापा। ई गलत आटे यार, जानता है? अब सोचा गलत है कि नहीं? गलत आटे, पर काका एक बात यह है। हाँ। जैसे कहा थे मरचा झुराई जात, होके तिताई ना आई जात, वैसे तुहूँ बुढ़ाई जा, पर तहार रंगदारी गए ना है। यार भैया, जब आना आज का रास्ता तू रखबे त कहीं न पर पर लागे। नहीं, ठीक है काका, जानता है। यह के माने नहीं। हाँ। दुइ रहपट वो धरे तो चार रहपट हम खुदे धरे। सुनी, पुलिस वुलिस बुला ले रहा। अब का करी यार, टिटा चला जाता, हम कहे आवा तो ओका हम दुरुस्त कर दे, तुरंत लगाए नंबर। हाँ। साहेब बुलाए, कहे साहेब ऐसी ऐसी बात है, आवा। हाँ। इनका देखा, ये कहा साहेब समझो खट से आओ गए बेचारू। हाँ। चला ठीक है, पर तनिक होशियार रह, नटराज में बहुत खराब बात है। खराब है? बहुत, तोसे ज्यादा टेंगड़ा है। यार भैया, दुनिया खाती खराब है, उनका हम 3 मिनट के अंदर अंदर सुधारी देब हम उ चीजें ही। का काका, 3 मिनट लागे? हाँ। काका, हाँ? एक चीज फिर सुधार दे। का चीज? हमरे कुकुरे के पूंछ टेढ़िया हुए सोच कही दे। भैया, हमें प्रेस लागे यार। तो कोनो बात ना, ना बा ना कोयला वाला। कोयला वाला ना सही है। तो? मतलब बिजली के प्रेस रहे ना, वो पुछिया सोचिया, वैसे धर दे, 5-5 मिनट, 5-5 मिनट सोच होइए। दिमाग है यार। हाँ, सही कहा था। चलो ठीक है। चलो ठीक है।